हेलो दोस्तों, प्रणाम, राधे राधे। कैसे हैं? आशा करती हूँ आप लोग अच्छे होंगे और बसंत पंचमी की सभी यूट्यूबर फैमिली को हार्दिक शुभकामनाएं हमारी तरफ से। जय श्री कृष्णा, राधे राधे। बड़े कठिना से सिया धिया पाले, रामा बियाही लाई जाए जी। बड़े कठिना से सिया धिया पालेउ, रामा बियाही लाई जाए जी। पापा जरोई अपनी महालिया, मैया जरा मारा सोई जी। पापा जरोई अपनी महालिया, मैया जरा मारा सोई जी। भैया जरोई डोलिया पकड़ी के, सखिया मड़उना में ठाड़ा जी। भैया जरोई डोलिया पकड़ के, सखिया मड़उना में ठाड़ा जी। जिन रोवा बाबा ओ अपनी महालिया, जिन मैया रामा रसोई जी। जिन रोवा बाबा हो अपनी महालिया, जिन मैया रामा रसोई जी। जिन रोवा भैया डोलिया पकड़ी के, जिन रोवा सखिया मड़ई ठाड़ा जी। एक चुटकी सिंदूरा के कारण बाबा, छूटेला नगरी तोहार जी। एक चुटकी सिंदूरा के खातिर बाबा, छूटेला नगरी तोहार जी। एक लोटा पनिया के कारण भैया, छूटेला साथ तोहार जी। एक लोटा पनिया के कारण भैया, छूटेला साथ तोहार जी। पूर्व से डोलिया पश्चिम भए बाबा, लग गए चार कहार जी। डोलिया जे बैठी है बेटी कवनी देई, मोतिया बरन डोरैया सजी। डोलिया जे बैठी है बेटी कवनी देई, मोतिया सजी हमार नडुरैया सजी। छोड़ि के चलिउ बेटी अपन नैहरवा, चलिउ तू अपने ससुराल जी। छोड़ि के बेटी चलिउ अपने नैहरवा, चलिउ तू अपने ससुराल जी। रोई बेटी हो घरवा दुआरवा, रोई अंगना हमार जी। नहीं बोलै सुगना हो, नहीं नाचै मोरवा, नहीं करै मैना पुकार जी। रोवई मैया पोछई आँसुआ, चलि जइहै लक्ष्मी हमार जी। रोवई मैया पोछई आँसुआ, चलि जइहै लक्ष्मी हमार जी। रोवई बहिनी हो, रोवई सखिया, चलि जइहै बहिनी हमार जी। भैया व्याकुला उनके बोलियउ न आवई, पापा के दुखवा अपार जी। भैया व्याकुला उनके बोलियउ न आवई, पापा का दुखवा अपार जी। रोई रोई बेटी रे भैया का समझावई, सुन भैया अरज हमार जी। राधे राधे, राधे राधे बहन, राधे राधे, कैसे हो? मैंने पहचाना है। राधे राधे, राधे। मुस्कान, मुस्कान बहन है। और आप कैसे हैं? लाइक कर देना बहन, बहुत बहुत से धन्यवाद। आपको बसंत पंचमी की हार्दिक शुभकामनाएं। लाइक करती हूँ दीदी, आप मुझे पहचान नहीं रही हैं, मैं केसरी हूँ। अच्छा, अच्छा, नहीं पहचान पाई। ऐसे ऐसे ही बैठी, आपको जो ब्याह दी थी, वही ऐसे गाते बैठी हूँ। वही गाते हुए बैठी हूँ। और बताओ, आप क्यों लाइव में आई? मैंने कहा कि बदला थोड़ी लेना है हमसे, हमको। मैं तो ऐसे बैठी थी, खोल दिया था। आपको ब्याह कैसे लगे? इतना गा चुकी थी, यहाँ पहुँची थी। जिनि रोवा बहिनी हो, जिनि रोवा सखिया, फाटै करेजवा हमार जी। ये मम्मी का गाना है। आँसुआ के, आँसुआ के मैया, जिन रोवा बहिनी हो, जिन रोवा सखिया, फाटै करेजवा हम। हिंदी वाला कमेंट नहीं है क्या? पढ़ तो ले रही हूँ, लेकिन वो ऐसे गाती रहूँ, जल्दी जल्दी पढ़ लेती हूँ। आँसुआ के मैया बेटी समुझावे, सुना बेटी अरज हमार। मतलब आँस के समझा रही है बेटी, आँसुआ के मैया बेटी के समुझावे। सुना बेटी अरज हमार जी, अपने स्वामी घरवा बसायु बेटी, सुखवा का नया संसार जी। लास्ट में आए। और बताओ, आपका खाना पीना हो गया? हम तो जब आए थे, फोन पे बात कर रही थी, तभी फिर रोटी बनाई, दी, खाए, वो तो सो गए। जय, जय, जय। अच्छा। और बताओ, आपका खाना पीना हो गया? सचमुच पहचाना तो नहीं आपका कोई। दीदी, यह वाला गाना अभी नहीं देखी मैं, वही जो भी जो तभी आप गा कर सुना रही थी। अच्छा, वो दूसरे में है, मैं आपको सुनाऊंगी, दे दूंगी। शुरू से गाई यह वाला गाना, बहुत अच्छा सुनाई दे रहा है। अच्छा, आप सुन रही थी? गाने तो बहुत हैं। एक ये भेजी हूँ, इसका ऐसे है लय। रामा नगरिया सीता पनिया भरन गई, रच लीही अपना बियाह जी। वीडियो बनाना था, मन नहीं किया, अब कल बनाऊंगी। अच्छा, ये वाला भेजी हूँ, इसका लय ऐसे है, एका हारमोनियम पे मैं गाई हूँ। रामा नगरिया सीता पनिया भरन चली गई, रच लीही अपना बियाह जी। हँसी हँसी पूछै लागी सखिया सहेलिया, कवना है ससुर तोहार जी। जेकर दुअरवा सखी, जेकरे बोल देना, जेकर लिखा है। जेकरे दुअरवा सखी बोअल पुदीनावा, ओई आहे ससुर हमार जी। जेकर लय ऐसे है। अभी गाई आप शुरू से, बहुत अच्छा लग रहा है सुनने में। शुरू से गाई हैं थोड़ा। कौन वाला? यही वाला? एक ये भी होगा, जब मड़वा में कन्यादान करते हैं, तब का भी भेजी हुए है। झांझर मड़उआ दैया बरसा न लागे, दुल्हे का जोड़ा जामा भीगा न लागे। झांझर मड़उआ दैया बरसा न लागे, दुल्हे का जोड़ा जामा भीगा न लागे। जेतने का मोरे बाबा पौना पखारा, ओतना साहेबा मोरा भीगा न लागे। ऐसे सबका है। अभी गाई आप शुरू से, बहुत अच्छा लग रहा है सुनने में, शुरू से गाई हैं थोड़ा। शुरू से गाइए थोड़ा, क्या लिखी हो समझ में नहीं आ रहा। नहीं, जो तभी गा रही थी, करेजा फटने वाला। अच्छा, ये वाला कौन सा? बाड़े कठिनवा से सिया धिया पालेउ, रामा बियाही लइके जाई जी। ये वाला? हाँ, यही तो है, इसी में है। नहीं, जो तभी गा रही थी, करेजवा फटने वाला। यही है, इसी में है, नीचे का गा रही थी, इसी में है, इसी में है। जिन रोवा बहिनी हो, जिन रोवा सखिया, फाटै करेजवा हमार जी। लास्ट में देखोगी तो है, और शुरू से है, बाड़े जतन, बाड़े कठिनवा से सिया धिया पालेउ, रामा बियाही लइ जाए हो जी। इसी में है, लास्ट की कड़ी में गा रही थी, वहां तक पहुंची थी। आप देख लेना, इसमें मैंने एक अक्षर सही नहीं है। असुआ के मैया पोछी बेटी समुझावे। नहीं, असुआ के पोछी मैया बेटी समुझावे। सुना बेटी अरज हमार। पोछी नहीं लिखी हूँ, भूल गई हूँ, आपको बता रही हूँ, लास्ट में है, लिख लेना। हाँ दीदी, गाना गाने के लिए बोल रही हूँ, थोड़ा गाकर सुनाइए, बहुत अच्छा लगा। कौन वाला गाऊं? यही तो मैं बता रही ना, यही ऐसे ही। बाड़े कठिनवा से सिया धिया पालेउ, रामा बियाही लइ जाई जी। पापा जे रोवई। राधे राधे बहन, राधे राधे। कैसे हो आप? बहुत अच्छा है दीदी, सब भेजिए मेरे पर। आप गाओ, मैं भेज दूंगी। हाँ, हाँ, यही वाला। इसको भेजी तो हूँ, इसको भेजी हूँ, आप देखना, भेजी हूँ। कैसे हो दीदी, खाना हो गया आपका? हाँ बहन, खाना हो गया। राधे राधे, जय श्री कृष्णा। और आप कैसी हैं? ठीक हूँ दीदी, आप बताओ, आप कैसे हो? मैं भी ठीक हूँ बहन। याद बहुत आती है, मैं लाइव वाइव नहीं करती, बहुत कभी कभी मन करता है तो ऐसे बैठी थी, खोल ली थी। और बताओ, बहू कैसी हैं? और आप बताओ। अच्छा है दीदी, लाइव में बहुत बवाल है, बड़ी मेहनत है। हाँ, सही बात, नहीं कि मेरे आँख दर्द होती है, ऐसे चश्मा हटाती रहती हूँ, बड़ा कानों के पास दर्द होता है, मेरा मन नहीं करता अब। लाइव करने का बिल्कुल मन नहीं करता है, नहीं करती हूँ। एक तो आजकल मेरा आना जाना बहुत लगा रहता है, तो कर नहीं पाती हूँ। बस गाना ही गा के डाल देती हूँ, उतने बहुत है। कुछ होने मान का। Thank you. और आपका कहाँ तक पहुँचा? अच्छा, अच्छा दी। आप कितने समय लाइव आती हो? आप बताया करो, मैं चला के रख दिया करूँगी। अब आप लिख के बता दीजिए, मैं चला के रख दिया करूँगी। आपके चैनल का नाम चेंज, सही बात है दीदी, वीडियो भी बनाने में मेहनत लगती है, टाइम निकालना पड़ता है। अरे बहुत, बहुत मेहनत लगती है बहन। अब तो इंद्र से सुंदर बादल, कुछ नहीं दीदी, अभी यस 30 पहुँचा है, पहले आया, कट गया था। अच्छा। यस 30। आपका गूगल पिन तो आ गया है ना? एक विवाह गीत है, पहले आधा कट गया था दीदी, एक बार 40 पूरा हुआ था। 40 क्या चीज पूरा हुआ था? लाइव 200 चालू करती हूँ। अच्छा, अच्छा दीदी, दोपहर में 4-5 घंटे चलता है। अच्छा, शाम को बंद करती हैं। अच्छा, लाइक कर दी हूँ। अच्छा। आंटी नमस्ते, समझ रही हूँ बेटा। केसरी बहन, आप क्या कर रही हैं? नमस्ते आंटी। नमस्ते बेटा, नमस्ते। आपका लाइक सब आ गया है। एक बार यस 40 बना था तो कोई सुबह तो आधा कट गया। अच्छा, कैसे हो आप? मैं ठीक हूँ बेटा, मैं ठीक हूँ। आप कैसे हैं? खाना पीना हो गया? हमारे यहाँ बहुत बारिश हो रही है, बहुत ठंडी पड़ी है। देख रहा, मोटा मोटा जर्सी पहनी हूँ, ओढ़ी हूँ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हाँ, हो गया। अच्छा। पूरा हुआ था, आधा कट गया दीदी। अरे बाप रे, यही सब तो फिर जब ऐसे होता तो अच्छा नहीं लगता। इंद्र से सुंदर बादल गरजई, बादल से सुंदर घाम हो। अस सुंदर बादल गरजई, बादल से सुंदर हमरे ललनवा। पूरा हुआ था, आधा कट गया दीदी। अच्छा, यही तो बड़ा मुश्किल होता है। देखो, आप लोग हो, जीरो दिखा रहा कि कोई नहीं है। अब दीदी गाना सुना दो। अच्छा, गाना सुना रही हूँ। महंगाई ने तोड़ा रिकार्ड रे, बन कैसे बुलाऊं मेहमान रे। महंगाई ने तोड़ा रिकार्ड रे, बन कैसे बुलाऊं मेहमान रे। दादा को बुलाती हूँ तो दादी दौड़ी आती हैं, दादा को बुलाती हूँ तो दादी दौड़ी आती हैं। वो तो बैठी बैठी हुकुम चलाए रे, अब कैसे बुलाऊं मेहमान रे। वो तो बैठी बैठी हुकुम चलाए रे, अब कैसे बुलाऊं मेहमान रे। महंगाई ने तोड़ा रिकार्ड रे, अब बन कैसे बुलाऊं मेहमान रे। ताऊ को बुलाऊं तो ताई दौड़ी चली आती रे, ताऊ को बुलाऊं तो ताई दौड़ी चली आती रे। चाचा को बुलाऊं तो चाची दौड़ी चली आती रे। वो तो सोने का मांगे डबल बेड रे, बना कैसे बुलाऊं मेहमान रे। वो तो सोने का मांगे डबल बेड रे, बना कैसे बुलाऊं मेहमान रे। महंगाई ने तोड़ा रिकॉर्ड रे, बना कैसे बुलाऊं मेहमान रे। जीजा को बुलाती हूँ तो जिज्जी दौड़ी आती हैं, जीजा को बुलाऊं तो जिज्जी दौड़ी आती हैं। भैया को बुलाऊं तो भाभी दौड़ी आती हैं। वो तो पीने का मांगे, वो तो पीने का मांगे शराब रे, बने कैसे बुलाऊं मेहमान रे। महंगाई ने तोड़ा रिकॉर्ड रे, बने कैसे बुलाऊं मेहमान रे। फूफा को बुलाती हूँ तो बुआ दौड़ी आती है, फूफा को बुलाती हूँ तो बुआ दौड़ी आती है। मौसा को बुलाऊं तो मौसी दौड़ी आती है। वो तो शादी कराती, वो तो शादी में कराती है राड रे, अब कैसे बुलाऊं मेहमान रे। वो तो शादी में कराती है रार रे, बना कैसे बुलाऊं मेहमान रे। महंगाई ने तोड़ा रिकॉर्ड रे, बना कैसे बुलाऊं मेहमान रे। धन्यवाद बहन। 2 से 8 चलाती हैं, आपने बता दिया, ठीक है, मैं वो कर दिया करूँगी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मेरे बेटे लिख रहे हैं, जितेंद्र बेटे। आज हमारे यहाँ सुबह से बहुत बारिश हो रही है, बहुत ठंडी है, हवा चल रही है। और आपके यहाँ, आप बताइए बहन। आपके इसमें अलग नाम लिखा है, पहले अलग लिखा रहता था। कान्हा ठाकुर नगरिया लूटल। अच्छा, कौनो ठगवा नगरिया लूटल हो राम। वो दूसरी किताब में लिखा है, पता नहीं कहाँ रखी है, मुँह जुबानी नहीं याद है। पता नहीं किस में लिखी हूँ, किसी में लिखा है। कौनो ठगवा नगरिया लूटल हो। गाना अच्छा लगता है, हमेशा याद करती हूँ। अच्छा, कौनो ठगवा वाला आप गा के डाल दूंगी फिर से, ताजा ताजा, तब आप देखना। हाँ। आपका वो गाना एक बन्ना गाना है, मैं हमेशा ओका पढ़ती हूँ, याद करती हूँ। हाँ दीदी, अभी जिस नाम से आईडी बनी है, वही नाम आता है। अच्छा, अच्छा। अच्छा। कौनो ठगवा नगरिया लूटल राम, कौनो ठगवा नगरिया लूटल राम। भूल जाती हूँ, बहुत दिन का गाया है, याद नहीं है, देख लेती हूँ तो याद हो जाता है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अब मेरा अच्छा व्यू आता है। अच्छा, अच्छी बात है, अच्छा है बेटा। अरे बहुत रोइला हो, बहुत रोइला, सुधिया आवै बलमुआ कई बहुत रोइला। सिर्फ दो हैशटैग लगता है। अच्छा, आज देखूंगी, मैं देखती हूँ तो इकट्ठा देखती हूँ। अच्छा, आप भी वैसे ही डाला करो। अच्छा। अरे कहवा के आती पाती माला छाई जी, अरे कहवा का सुंदर दुल्हा ब्याहन आए जी। कहवा का आती पाती माला छाई जी, अरे कहवा के सुंदर दुल्हा ब्याहन आए जी। अरे जनकपुर के आती पाती माला छावाए जी। बहुत अच्छा पोस्ट है आपका मेरी माँ। अच्छा। अरे जनकपुर का आती पाती मड़वा छाए जी, अयोध्या का सुंदर दुल्हा ब्याहा ना आए जी। अरे कहवा के आती पाती मड़वा छाए जी, अरे कहवा का सुंदर दुल्हा ब्याहा ना आए जी। बाय बहन, बाय। बहुत बहुत से धन्यवाद आपको। ठीक है, आपको मुझे पे याद हो गया 2 बजे से लाइव। आवा लई आवा जाजिमा झारी बिछावा जी। बैठाई समधी रामा मोछिया मिरोरी जी। लई आवो कमरी झारी बिछावो जी। बैठाई समधी रामा। हमारी केसरी बहन आ गई, आपको गाना सुनाती हूँ। कहवा का आती पाती मड़वा छावाई जी, कहवा के सुंदर दुल्हा ब्याहा ना आए। फोन आ गया था दीदी, अच्छा। आए जी, जनकपुर का आती पाती मड़वा छावाए जी, अयोध्या का सुंदर दुल्हा ब्याहा ना आए जी। आपसे पूछ रहे हैं केसरी बहन, जितेंद्र आंटी कैसी हैं, कैसी हो? अरे कहवा का आती पाती मड़वा छावाए जी, कहवा का सुंदर दुल्हा ब्याहा ना आए जी। लई आवा, सोहाग गीत। लई आवो जाजिमा झारी बिछावो जी, बैठई समधी रामा मोछिया मिरोरी जी। अरे लई आवो कमरी झारी बिछाई जी, बैठई समधी रामा पगड़ी संवारी जी। मम्मी गाती थी। अरे लई आवो कांवरा झारी बिछाई जी, बैठई बेटी के बाबा सिरवा झुकाई जी। कोरावा दुलहिना देई लटा छितराई। हाँ सिस्टर, बहुत अच्छा है यार वाला। आप पहले जो दी हूँ करो तो फिर मैं भेजूंगी। हँसी हँसी पूछै ससुरु के, हँसी हँसी पूछै ससुरु के पूता जी, केकर गुमाने धाना गयू रिसियाई जी। पापा के गुमाने स्वामी लटा छिटकाए जी, भैया के गुमाने स्वामी गयू रिसियाई जी। पापा का गुमान धाना अब जिन किहू जी, भैया का गुमान धाना अब जिन किहू जी। हमरा गुमान धाना गरभा जनवउ जी, हमरे गुमान धाना गर्भ कई के चलिउ जी। बहुत बड़ा है। अरे हमरे चुटुकी धाना मांगिया साजउबै जी, हमारे चुटुकी धाना मांगिया साजबै जी। ओहो, क्या बात है। अरे पाँच चुटुकी सेंधुरा डलबै सीरा मांगा जी। पाँच चुटुकी सेंधुरा डलबै सीरा मांगा जी। मांगिया में डाली धाना, मांगिया साजबै जी। हमरी पगड़िया धाना तोरा सोहाग जी। पियरी पगड़िया धाना तोहरा सोहाग जी। हमरे गरभा धाना चालिउ तन जी। हमरे गरभा धाना चालिउ मुसुकाई जी। हमरे ना गरभ धाना हँसी खुशी रहिउ जी। अच्छा, सही मा, हाँ। हमरे बापैया जी का नमवा बढ़ायु जी। हमरे निमाया जी का नमवा बढ़ायु जी। कहवा के आती पाती। बहुत बड़ा है, होइ गया। अरे बाप रे, ठंडी लग रही बेटा। हमारे यहाँ बहुत बारिश हो रही है, सच बता रही हूँ, बहुत हवा चल रही, बारिश हो रही। देख लो, कमरे के अंदर बैठी हूँ, ठंडी लग रही है। बहुत सुंदर गाना है दीदी। आप गाती जाओ, मुझे बताती जाना मैं। और मेरी माँ, अरे मेरे पुत्र, बहुत अच्छा है। आप करती जाओ, मैं आपको देती जाऊंगी। ऐसे बहुत डाल चुकी हूँ, बहुत पहले। अभी मेरी पोथी खुली नहीं है, बहुत है। कितने हैं? बहुत हैं। आप गाओ, गा लेना तो बता देना। आपको सुनाती हूँ। अभी एक बन्ना गीत गा रही थी, पता नहीं आपको। आज आप जितना गाना सुनाए, मैं पहली बार, कभी नहीं सुना है किसी के मुँह। अच्छा। अभी तो मैंने अपने पापा की डायरी के निर्गुण गाती हूँ। वो निर्गुण भी कहीं नहीं रहता है। अभी एक बहन आई थी, निर्गुण ही तो कह रही थी, डाली हूँ, मैंने कहा मुझे जुबानी नहीं याद है। बहुत सुनती हैं। वही आपको ब्याह तो, ब्याह का भंडार है मेरे पास, ब्याह सुहाग गीत। और बताओ आप, आपका जो अच्छा लगेगा, जो मन करेगा, मेरे से बोलना। ये सुहाग गीत है, मैंने गा के डाला है। पापा सुतई मम्मी बेनिया डोलावई जी, पापा सुतई मम्मी बेनिया डोलावई जी। बेनिया डोलाई मम्मी पूछई लागी बात जी। गारी गीत छोड़ के सारा गीत सुना दीजिए। हाँ, गारी गीत। गारी गीत गाती हूँ तो भक्ति गाती हूँ। अरे बेटी के बियाहवा स्वामी काऊ काऊ दियाई जी, बेटी के बियाहवा स्वामी काऊ काऊ दियाई जी। हाथी देबई, घोड़ा देबई, लहंगा बटोरे जी। डिबिया भरा सेंदूर देबई, बेटी का सोहाग जी। नहीं तो पता चला। अरे चाचा सुतई चाची बेनिया डोलावई जी। अरे बेनिया डोलाई चाची पूछै लागी बात जी। बेटी के बियाहवा स्वामी काऊ काऊ देवाई जी। अरे दान देबई दहेजा देबई तिलका चढ़ाई जी। डिबिया भरा सेंदूर देबई बेटी का सोहाग जी। भैया ई सुतई भौजी बेनिया डोलावई जी। अरे नंदी के बियाहवा स्वामी काऊ काऊ देवाई जी। हाथी देबई घोड़ा देबई चढ़ने का कर जी। हाथी देबई घोड़ा देबई चढ़ने का कर जी। अरे मुट्ठी भर जीजा देबई बहिनी का सोहाग जी। नमस्ते। नहीं तो पता चला क्या चीज, पता चला। ठंडी लग रही हमारे यहाँ, बहुत बारिश हो रही है, मैं बता रही ना। पिंकी पाल क्या है? आजकल चश्मा गड़बड़ हो गया है। अच्छा, बाप रे बाप। आपके यहाँ बारिश हो रही जितेंद्र? अरे बाप रे बाप, बुढ़ऊ मारे मोर परानवा, अरे बाप रे बाप, बुढ़ऊ मारे मोर परानवा, अरे बाप रे बाप। तो बाप रे बाप लिखोगे तो मैं गाऊंगी। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। और टेढ़ी दिहले, टेढ़ी टोपी दे के बुढ़ऊ मारे मोर परानवा, अरे बाप रे बाप। गारी गीत, उसकी गारी गीत तुम्हें याद रहती है हमेशा। अंगना बहारी सीता घुरावा लगावई हो। ई बियाह गीत, गारी गीत नया वैसे गावत है गारी की तरह। हाँ। अंगना बहारी सीता घुरावा लगावई, अरे जामि आए चंदन का पेड़ा रे लाला नवा। अचरज में आए चंदन का पेड़ा रे ललनवा। बहुत डर लगता है। अरे चंदन काटइ रामा डोलिया बनावइ, चला सीता अपने ससुराल रे ललनवा। अरे चला सीता अपने ससुराल रे ललनवा। कइसे का चली स्वामी तोरे ससुररिया, अरे बाबा बिना रहिउ ना जाई रे ललनवा। अरे हमरे ना बाबा का बाबा गोहराइउ, अपन बाबा दिहु बिसराई रे ललनवा। अरे अंगना बहरी सीता घुरवा लगावइ, जमि आए चंदन का पेड़ा रे ललनवा। बहुत अच्छा लगता है। गोदिया लखन, गोदिया लखन के उठाई, बिलाप करइ राम रघुराई। गोदिया लखन के उठाई, बिलाप करइ राम रघुराई। खोला नयन मोरे भैया दुलारे, खोला नयन। और खाना पीना हो गया, बर्तन वर्तन धो लिया? मेरी लाइव शेयर कर दिया करो कहीं। अरे डर लागे मोहे, डर लागे मोहे, डर लागे, राधा तोरी चुनरिया से डर लागे। अरे डर लागे मोहे, डर लागे सैया तोरी बहिनिया से डर लागे। डर लागे मोहे, डर लागे पिया तोहरी बहिनिया से डर लागे। कमेंट छूटा। आ जाए तो पढ़ तो लिया। मेरे पता नहीं क्या हो गया है, मेरे चश्मे से ना दिख नहीं रहा, लेकिन ये मेरे कान पे बहुत दर्द हो रहा, कल ले जाऊंगी चश्मा दिखाने के लिए। बहुत बेकार हो गया, कान पे दर्द होता है। बाप रे। सचमुच एक कान पे इस साइड वाले में टाइट है, बहुत दर्द होने लगता है। क्या करूं, चश्मा लगाने का मन नहीं करता, लेकिन पावर बहुत वीक हो गई है। सुनते सुनाते मुझे गाय कम दिखता है मेरी माँ। हाँ, तभी तो चश्मा लगाती हूँ, कोई शौकीनी के चश्मा थोड़ी लगाती हूँ। क्या सुनते सुनाते मुझे गाएँ? आप बताओ। सुन के नारी का बचनिया जियरा जर गई। आपको ऐसा ऐसा गाना सुना दूँ, आप अभी सुनी नहीं होंगी। विदाई गीत आपको सुनाती हूँ, कम दिखता है मेरी माँ। हाँ। सीता चली ससुररिया, पाड़न लागी नान्ही बुंदिया। सीता चलिनी ससुररिया, पाड़न लागी नान्ही नान्ही बुंदिया। द्वारे पे रोवई जनक जी, महले में मैया रनिया, पाड़न लागी नान्ही बुंदिया। सीता चली ससुररिया, पाड़न लागी नान्ही बुंदिया। सरिया में रोवई गैया या बछरू, सरिया में, फोन आ गया था दीदी बच्चे लोग का। अच्छा, सरिया में रोवई गैया या बछरू। पिजड़े में रोवई तोता मैना चिरैया, पाड़न लागी नान्ही बुंदिया। ऐसे ऐसे गाना है मेरे पास। हरे रामा सीता के दुई रे लालनवा, पलंग बीचे झूलई हो। ये राग नहीं बनावत है बहनी, ऐसे गावत है। हाँ, कब लिखी हो दीदी, कब का गाना है? अरे, गाना जब मैं पढ़ती थी तब के हैं। जब पढ़ती थी तब की डायरी है मेरी। अभी दिखाऊँ डायरी, इतनी मोटी मोटी डायरी है। आपके मैं गाना देखूँगी, क्या क्या गाई हो। कितना साल हो गया पढ़ाई को? 40 साल तो मेरे ब्याह को हो गया पुत्तर। कहवाँ ई देखेउ आजना बाजना, कहवाँ ससुर जी का द्वार रे लालनवा। अरे कहवाँ ई देखेउ साली अउ सरहाजा, अरे कहवाँ पे कन्या कुमारी। हमारी बहनियों टपकि आइन। राधे राधे दीदी, हमको बताए दे दीदी। आप जानत हो ना कि हम लाइव में बैठी थी, तो हम कैसे अंटे बंटा आवत है। नमस्ते गीता। कैसे हो आप? लाइव में बैठी थी तो हमका अंडे बंड ज्यादा आवत है गाना। गाने की आवाज आ रही थी, जग गई। फोन लेके सो रही थी क्या खोल के? हाँ, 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 हाँ। ऐसे गाती हूँ, गाते बजाते ऐसे सोती है मेरी बहन। केसरी बहन है हमारी, अनीता डोर बहन। भैया राधे राधे, जेके भैया राधे राधे। नेट ही नहीं चल रहा है बराबर। मत करो ना, आप रहन दो। मैंने कहा ना कि मैं बदला नहीं लेती हूँ, ये तो मैं ऐसे खोल लेती हूँ। दिल चोरी सदा हो गया, आए की करिए, आए की करिए। नमस्ते अनीता सिस्टर, राधे राधे दीदी, राधे राधे कह रही हैं अनीता सिस्टर। मेरी बहनिया है। हमारा नाती कहता कि अनीता का दरवाजा नानी। जितेंद्र बेटा, खाना वाना हो गया कि नहीं अभी? हाँ, हो गया। जय श्री कृष्णा। ऐसे अल्ला बल्ला गाती हूँ। जय सरस्वती मैया। आपका हो गया? और बताओ, आप कैसे हो? कैसे हो आप दी? हमको पूछ रही हो, केसरी बहन से बात कर रही हो? लिख के बताइए। आपन जियरा हम सम्हारी कि तुहई हो बालमा, आपन जियरा हम सम्हारी कि तुहई हो बालमा। फूलवा तोड़ा न गाए, ऊ साथ गाए बालमा। फूलवा तोड़ा न गाए, साथ गाए बालमा। आपन डलरी हम सम्हारी कि तुहई हो बाल। जीजा जी को, हाँ। मैं ठीक हूँ बहन, आप अपना बताइए, कहाँ से हो, कहाँ से हैं? आपन डलरी हम सम्हारी कि तुहई हो बालमा, आपन जियरा हम सम्हारी कि तुहई हो बालमा। कहीं आप केसरी आंटी जी हो आप? हाँ, जियरा सम्हार बालमा, बहुत मिल रही। सब ठीक है दीदी। अरे रोटिया पोवा न गाए, साथ गाए बालमा। आपन बेलन हम सम्हारी कि तुहई हो बालमा। आपन बेलन हम सम्हारी कि तुहई हो बालमा। आपन जियरा हम सम्हारी कि तुहई हो बालमा। सेजिया सोवा न गाए, हुआ गाए बालमा। अरे आपन ललन हम सम्हारी कि तुहई हो बालमा। सब ठीक है दीदी, दूसरे आईडी से हो क्या आप? हाँ, दूसरे आईडी से हैं। सुपर गीत सुनाया आपने दीदी। हाँ, मैं कहीं देख के थोड़ी गा रही हूँ, ऐसे ऐसे बना बना के गा रही हूँ। अरे दादा, सही में। अरे दादा, सही में। पनिया भरा न गए साथ गए बालमा, पनिया भरा न गए साथ गए बालमा। आपन घैला हम सम्हारी कि तू अइहा बालमा। हम लोग इसे बचपन में गाते थे, रोटिया बेलन गए अपना, रोटिया बेलन गए, हुआँ गए बलमा, फूट गई रोटी, घुस गए। सुन ले अनीता। फूट गई। अरे बाप बहनी, पेट दुखाइ दू, पेट दुखाइ दू। हाँ, देखा, खुशी के आंसू के मारे अच्छा नहीं देखात है। हे भगवान, हे भगवान, बाप रे बाप। बाप रे बाप, फिर लिखा तोहका फिर सुनावत है। अरे बाप रे बाप, अरे लुलाई भाई, मारे मोर परानवा, अरे बाप रे बाप। तोहका हम गाना सुनावत हई। अरे बाप रे बाप, सही कहा दीदी, सही कहा दीदी। ई बार लाइव कभो कभो खोली थी, जी भर के हँस लेई थी। गजब, गजब, गजब दीदी। केसरी बहन, अनीता बहन से जुड़ जाना, जोड़ लेना, बाद में मेरे पे कमेंट रहता है। जितेंद्र लिख रहा है। अरे राम। जितेंद्र लिख रहे हैं, कहाँ घुस गए? अरे बाप रे, अरे, अरे भाई, आंसू आ गए। स्वागत है दी। अरे बाप रे। केसरी बहन। बाप रे, देखा तो आंसू। जितेंद्र लिख रहे हैं, कौन घुस गया? गीत। ओम नमः शिवाय। स्वागत है दीदी। दी अनीता लिख रही, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। केसरी बहन। और कोई? और कोई, और कोई चुटकुल्ला ला बहन। दीदी, खाना हजम हो जाएगा सचमुच। खाना बना के रखी हूँ, दो रोटी फालतू, भूख लगेगी तो खा लूंगी। दीदी, खाना हजम हो जाएगा आज। सचमुच। हाँ गीता जी। केसरी बहन, कहाँ चली गई आप? अरे, फोन पे बातें करती हैं, बहुत हँसती हैं, बहुत हँसती हैं। मजा आ गया आज तो। केसरी बहन, और कोई चुटकुल्ला छोड़ो। मजा आ गया आज लाइव में। सचमुच एक योगा हो गया, बहुत हँसी हो गई। अच्छा अनीता जी। और अनीता बताओ। एक गाना कौन है, भूल गई दिल दुखाया बलमा। पता नहीं, याद नहीं आ रहा हँसी के मारे। ठीक है दीदी। लाल लाल लट्टू नचाने वाला कौन? धरती माता सो जा, जगाने वाला कौन? जितेंद्र। हमारी बहन आईडी में पीली पीली पहनी है, आज बसंत पंचमी है, हम ऐसे पहने हैं। सही। सही बात, बचपन के गाने याद दिलाई। धरती माता सो गई, जगाने वाला कौन? और केसरी बहन, अभी तो बाकी है। हमारे यहाँ बारिश हो रही, ठंडी पड़ रही है। का करूँ, आज ऐसे ऐसे तरीके करी हूँ। हैं? सब चुटकुल्ला एक ही दिन सुना दूँगी तो कल परसों कैसे हो गया, कैसे हँसोगे आप? अरे मैं तो भूल ही गया, आप सभी को हैप्पी नाग पंचमी की हार्दिक शुभकामनाएँ। नाग पंचमी कब है? नाग पंचमी तो सावन में होती है, बसंत पंचमी है, बसंत पंचमी बेटा। दीदी जा रही हूँ, मेरे लवर का फोन आ रहा है। हाँ, हाँ, जाइए, जाइए, जाइए आप, आपके लवर का फोन आ रहा है, आप जाइए। देख देख जरा, देख देख जरत ही जेठानी वाला गीत सुनाओ दीदी। देख देख जरत ही जेठानी। जौन है चाय बनावे पियत पी हम का है भुलाई गए। बसंत पंचमी की हार्दिक शुभकामनाएँ भैया दीदी। Thank you. आओ दीदी गाना गंगा नहा जाओ, लगा है मर्ग कमर। अच्छा। लागल प्रयाग क मेला, चला हो पिया गंगा नहाई आई। लागल प्रयाग क मेला, चला हो पिया संगम नहाई आई। वही मेलवा में क्या क्या बिकत है, वही मेलवा में क्या क्या बिकत है। बाप रे बाप, एक एक कार्टून है। गठरी लैला बालम मेला चली, गठरी लैला बालम मेला चली। हम रोज जमुना के पानी से नहाते हैं दीदी। अच्छा, बसंत पंचमी है कि नाग पंचमी है भैया? बसंत पंचमी। अरे जाड़ा कै मौजी रजइया कि कब घर अउब्या कन्हैया। राम राम, राम राम, राम राम। अनीता बहन, बच्चे सो गए, जग रहे हैं? अरे, अब हम का बताई? क्या बात है, सुपर। नानी नानी अंगूरी से मैं कजरा, नानी नानी अंगूरी से मैं कजरा, दिन है देख राम मुसर घुसा रखे जेठानी। सुन लो अनीता, अनीता आपके जोड़ के मिला रही हूँ मैं। देखो बहन आ गई हैं। सो गए, अच्छा। बड़ी पट्टी राम करत हैं जेठानी, बड़ी पट्टीदारी राम करत हैं जेठानी। हाय दैया जीजी बड़ी है गुमानी। देखो बहन सुना रही हैं, अनीता बहन। अपनी रुमलिया से मैं कजरा पोछे, हो देखा राम बोरा से पोछे जेठानी। सुन ले अनीता। अच्छा, वाह, वाह। अपने अंगुरिया से कजरा लगाव, हरे राम देखा मुसरा से लगावे जेठानी। Bye bye. कैसे मिले गाने वाला दीदी? केसरी बहन बहुत गाती हैं। केसरी बहन एक बार में गाना सुन लेती हैं, चाहे जितना बड़ा गाना हो, इनको सब याद हो जाता है। अनीता बहन, मेरी लाइव 6 बजे शाम को चलती है, अगर आपको टाइम मिले तो आ जाया करिए, मैं भी आऊँगी आपकी लाइव में। केसरी बहन गाना भी ईमानदारी से देखती हैं, लाइव भी ईमानदारी से आती हैं, करती हैं। एक गीत सबसे अजीब, हाय हम पहली बार सुने, घुसर घुसर घुसर। बेटा, फूट गई, गा रही थी, फूट गई रोटी, घुसुर गए बलमा, बेलना, बलमा। दीदी आवा हमरे घर, दीदी। दीदी जाएंगी। केसरी बहन जोड़ लेना आप अनीता की डोर, मेरे वाले में कमेंट रहता है इसी वाली आईडी से, आप जोड़ लेना। हमारे यहाँ गाते थे, रोटिया पोवन गए साथ गए बलमा, फूलि आई रोटी पचकि गए अपुना। अरे तनि लिलकार के हाँका गड़िया, हाँ, तनि लिलकार के हाँका बैला, हमरा सैया गाड़ी वाल। तनि लिलकार के हाँका बैला, हमरा सैया गाड़ी वाल। जो भाई साहब कब से दरवाजा खटखटा रहे हैं। अच्छा। देहे गोल टोपी, गजब करे अपना, हमरे यहाँ, हाँ। देहे गोल टोपी, गजब करे अपना। ये भी ऐसे भी है, देहे गोल टोपी, गजब करे अपना, हमारे यहाँ गाते। अच्छा, मुझे लग रहा है तभी से भाई साहब दरवाजा खटखटा, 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 खटखटा रहे हैं। कौन से भाई साहब? आही दादा, ई कैसे आपने पचक गए? अभी बेटा बाकी है, अभी शादी होने दो मेरे बाबू सोना। सही बात, बड़ा मजा आ गया आज। ऐसे दो चार लोग रहे तो योगा हो जाए। राम राम, राम राम। जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय माता दी। अनीता, रहने दो, तुम्हें बड़ा परेशानी होती है। नाही, तब हम नाही पचका। दीदी, जा रही हूँ, मास्टर का फोन चार बार आ गया। हाँ, जाओ ना, जाओ, सुन लीजिए, वो जरूरी है मास्टर जी, नहीं तो कहेंगे कि कहाँ घुस गई हो। हमका तो घुसा रही हो रोटी में, तुम कहाँ घुस गई? हे भगवान। जितेंद्र की दुल्हनिया आने वाली है, बहुआ रानी मेरी। हाँ जितेंद्र। अरे बन्ना बन्ना मत कर सासू, अब तो बन्ना मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तो बेटा मेरा है। हाँ? जब बेटे में खर्चा आई, तब तो बेटा तेरा सासू। जब बन्ने में खर्चा आई, तब तो बन्ना तेरा सासू। अरे जब बन्ना नोटों पर आया, अब तो बन्ना मेरा सासू। हाँ जितेंद्र, जैक भाई के कमेंट पा हंस रही हूँ दीदी। बहुआ आएगी, कहेगी, "बेटा, बेटा मत कर सासू, अब तो बेटा मेरा है, बन्ना मेरा है।" जब बेटे में खर्चा आई, तब तो बेटा तेरा सासू। जब बन्ना नोटों पर आया, अब तो बन्ना मेरा सासू। बाय बाय, बाय बाय बहन, जाइए, भाई साहब इंतजार कर रहे होंगे। अच्छा। महला मोरी सुनी राजा घरे चला आवा, महला मोरी सुन राजा घरे चला आवा। कह रहे हैं हम ना पचकाब। हाँ, देखा था, लिखे थे, कह रहे हम ना पचकब। पचक तो अच्छे अच्छे जाते हैं बेटा, आपकी क्या बुनियाद। काहे जान मारियो गोरी नजरई घुमाई गे। और का? हाँ, और का? काहे जान मारियो गोरी नजरई घुमाई के। माई का छोड़ाई दिहू, बाबू का छोड़ाई दिहू। हमका फसायू गोरी अंगुरी पे नचाई के। ठीक, ठीक है, तब इंतजार है। सही बात है। माई का छोड़ायू गोरी, बाबू का छोड़ायू, हमका घुमायू, हमका नचायू गोरी अंगुरी घुमाई के। किस चीज का? चला चली राजा नैहर वाली आई के, चला चली राजा नैहर वाली आई के। सास दइहैं पेड़ा, ससुर दइहैं पानी, मम्मी दइहैं पेड़ा, पापा जी दइहैं पानी। अब बहिन दइहैं तोहका रसगुल्ला बनाई के। हाँ, ये तो जितेंद्र को सुना रही। गुड नाइट दी, good night. Good night, good night. अब मैं भी बंद करूंगी, बहुत हो गया, पेट में दर्द हो गया हंसते हंसते। Good night. सुबह मिलेंगे। हाँ, ठीक है, 9 बजे। ठीक है। किस वाले पे? यूपी वाले पे? हे भगवान, अब जितेंद्र का सुना रही हूँ, बेटा इंतजार करते रहो ऐसे। अपने बेटे को नहीं सुनाऊंगी तो किसको सुनाऊंगी? ये क्या क्या सुन रहा हूँ। हाँ दी। अच्छा, ऐसे लाइव हो तो बहुत अच्छा लगे, सिर का दर्द भी समाप्त हो जाता है, आँखों से पानी निकल जाता है, आँख सही हो जाती है, हँसी आ जाती है, पेट सही हो जाता है, भूख लग जाती है। हाँ, हाँ, बिल्कुल। अभी बहुत बाकी है भैया, अभी तो बाकी है, अभी तो नैया अधूरे में है। नहीं तो एक नैया इधर रहेगी, एक नैया उधर, बीच में बबरा फंसा रहेगा। बीच में बबरा फंसा रहेगा। अच्छा। पहले जमाना कुछ था और अब का जमाना कुछ और है। पहिले का कैसे ता है? पहिले जमाना में रोवै मैया मेरी बेटी मोरी ससुरे में कैसे रहिहैं। अब के जमाना में रोवै मैया बहू मोरी कैसे अइहैं ना। पहिले जमाना रोवै बेटी का मैया, बेटी मोरा कैसे, बेटी कैसे जइहैं ससुरवा ना रहिहैं ना। अब के जमाना मा रोवै बेटा कै मैया, कैसे मिलिहैं पतोहिया ना। ना अनिता? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शुभ रात्रि अनिता जी। चलो, सबसे मैं भी शुभ रात्रि, गुड नाइट करती हूँ। अब रखती हूँ। मेरे यहाँ देखो अंकल खर्राटे ले रहे हैं। अब चलती हूँ, सोती हूँ मैं भी। सही बात दीदी। अच्छा है ना, ऐसे ऐसे बनाए ले उल्टा सीधा। मन मेरा मंदिर, शिव मेरा पूजा। सही बात बेटा, भक्ति वहीं करूँगा जहाँ और कोई दूजा। सही है, भक्ति वहीं करूँगा जहाँ और कोई दूजा। राम मिलाए जोड़ी, एक आंधर एक कोढ़ी। शिव से बड़ा नहीं कोई दूजा। सही कहा दीदी। सो जाओ माता जी। जय श्री कृष्णा। एक बेटा सुलाने आ गए, अब सो ही जाती हूँ भैया। अंकित ब्लॉग्स लाइक, thank you बहन। सही बात। ओके, बाय, गुड नाइट, शुभ रात्रि, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बेटा, गुड नाइट, शुभ रात्रि।